जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। और बतावें भैया, सब का हाल चाल बाटे? हाल चाल सब ठीक है बा। ई बतावा, आवे में कौनो परेशानी उरेशानी त नाई भई? नाही, नाही, कौनो परेशानी नाई भा, आराम से आइ गए हम सबे। ठीक है भैया। चला भैया, तब देखावा, शुरू करा कार्यक्रम। अरे बहिनी, कार्यक्रम शुरू होइ जाए। अरे आइन त हा, पहिले बैठा, मुँह हाथ धोआ, रच के पानी सानी पिया, ओकरे बाद कार्यक्रम आगे बढ़े। कोनो देरी थोड़न होत बा। अरे बहिन, ऐसे कौनो बात नाई बाटे, पानी सानी त पियाते रहे। अब समधियाने आए त पानी पियब, बिटिया के घरे के पानी नाई पी जात। अरे, अबे तो रिश्तो नाई तय भवा बाटे, अबहिने से तू समधियान बनवे लागू। बैठा, पानी सानी पिया, कुछ तय तमाम होए तब जिन पियो भाई, अबे बैठा। ठीक है बहिन, ठीक बा। अरे भैया, आप सबके बात खतम होइ गए होए त बात आगे बढ़ावा जाए। हाँ, हाँ भाई साहब, आगे बढ़ाई जाए बात। अरे बेटवा, जा अपने मम्मी पापा के गोड़ धइला। हाँ, हाँ मम्मी, काहे नहीं, मम्मी पापा के तो गोड़ धरबे करब। अरे भैया, जिया, जिया, खुश रहा। गोड़ धरे के जरूरत नाई बाटे, हमार आशीर्वाद है तोहरे साथे। हाँ भैया, खुश रहा, खुश रहा। पूछ पाछ लें भाई साहब, देखें जवन चीज पूछे पाछे क होए आपन पूछ लेत जाएं आप। हमार बेटवा सरकारी नौकरी करत है, ऐसन ऐसन थोड़ा ना। हाँ, हाँ भाई, हम सभे तो जनते ही है, लड़कवा सरकारी नौकरी करत है, तबे तो बातचीत आगे बढ़ाए है अपने बिटिया के। पूछ ला, पूछ ला हमरे बेटवा से, हमार बेटवा कुल चीज के जवाब दे देत है। ए जी, सुना, लड़कवा तो हमें ठीक ही लागत बाटे, तोहे कैसे लागत बा? कद काठी वगैरह हमहू के कुल चीज ठीक ही लागत बा। अपने बिटिया के जोड़ तोड़ पे बाटे लड़कवा, हम इहीं से बियाह करब अपने बिटिया के। भाई साहब, देख लें कुल कैसन बाटे लड़का, आप सबके पसंद है कि नाई? अरे, अरे, ई का कह गया? लड़का हमें बहुत पसंद बा। हम अपने बिटिया के बिदा बहुत अच्छा लड़का हेरे है। आपके लड़का बहुत अच्छा बाटे। हम अपने बिटिया के ब्याह इहीं से करब। कद काठी, चेहरा मोहरा सब कुछ परफेक्ट है। हमरे बिटिया के साथे इनकर जोड़ी बहुत अच्छा लागे। हाँ जी, सही कहत हन। और का, हमार बेटवा तो है लाखों में एक। इतना पढ़ाए लिखाए ही, सरकारी नौकरी वाला बाटे, निक तो होबे करे भाई हमार बेटवा। चला भैया, लड़का तो पसंद बाटे, अब बात आगे बढ़ावा जाए। हाँ, हाँ, काहे नाहीं, आगे बात बढ़ावा जाए, लेनो देन के कुछ बात होइ जाए। हाँ भाई, काहे ना, लेन देन तो करबे करब भाई। जवन कुछ बा हमरे, कुल हमरे बिटिया के तो बा, इकलौती बिटिया बा हमार। अरे भाई, जवन समाज में चलत बा, आपन उहे देहा, हमें से एक ज्यादा मांग जांच नाई बा। ए, मांग जांच काहे नाही बा हो? इतना पढ़ाई लिखाई अपने बेटवा के, मांगब जांचब ना हम? सरकारी नौकरी करत हमार बेटवा, ऐसन ऐसन नौकरी ना आई। अरे हाँ, हाँ भाई, काहे ना? का इच्छा बा आप सबके, आपो सब बताए दें। हमार मांग का है 4 लाख नगद, एक ही चार चक्का गाड़ी, चैन अंगूठी, इहे कुल चाहे। बाकी बर बर्तन सामान वामान तो सब मिलबे करे हमरे बेटउआ के। अरे हमरी माई, चार चक्का गाड़ी, 4 लाख नगद, चैन अंगूठी ऊपर से। कैसे दे पाउब हम सब इतना कुल? बहुत ज्यादा बोलत हइन बहिन, इतना जिन बोलें। कहाँ से करब हम सभे? देखें भाई साहब, इतनी के औकात त नाई बा हमार सभे के। जितना होइ सके हम सभे अपने बिटिया के देबे करब। और रही बात धन मांग जांच के, ऐसे ज्यादा हम सभे करे के कोशिश करब, लेकिन जौन मांगत हन, ई कुल हम ना दे पाउब। हाँ बहिन, ऐसे जिन करे। ए, इतना पढ़ाए लिखाए, सरकारी नौकरी बाटे हमरे बेटवा के, इतना न मिले तो का मिले, बतावा? सेतई में बियाह कराई दी का तोहरे बिटिया से अपने बेटवा के? सेतई में नाई बहिन, तबो सोच समझ के बोले। ये देखा, जवन कहा थे, अगर इतना देत जावा तो ठीक बा, नहीं तो बियाह होए ना। का कहू, बियाह ना होए? कैसे ना होए बियाह? ए तो का जबरदस्ती करबू का? हाँ, जबरदस्ती करब। भाई साहब, देख लें, ये अनर्गल होत बाटे। का अनर्गल? इतना पढ़ाए लिखाए ही, का इतनो के इच्छा नाई बाटे हमार सभे के? हम सभे इतनो नाई मांग सकित? रुका हरजइयो, तोहार झोंटी उजारी थे हम। हमार झोंटी उजरबू तू? तोहार इतनी औकात बाटे? और लेबू दहेज? आवा देइत तोहे हरजइयो। नोखे के बेटवा लइके आई हो ना आपन, लइके जा। हमरे बिटिया के विवाह ना होए तोहरे बेटवा से।